हे दुनो जनी सास पतोह कौने चक्की क आटा खात हियो? नजराए दियो हमरे पतोहिया के। देखो, आज सनिचर है, जाके अपने पतोहिया के सरसों मिर्चा उबार के वही अगिया में छोड़ देब, ताकि नजरिया ओकर उतर जाए। ए बहिनी, तू तो जनबे करत हू, हमार मनसेधू बहरे कमाए गए हैं। कहियो साल खान में एक बार आए गए, एक महीना रह के फिर चला जाथिन। वैसे बहिनी, हमरे कौनो कमी नाय बा, हमार मनसेधू हर महीनवे पैसा भेजा करथिन। अब अकेलवे के लिए काव खाना बनवे जाई? गउँवा में 100 घर बा, आज ई घरे मांग के काम चलाए लिए, बिहान ऊ घर से मांग के काम चलाए लिए, ऐसे ऐसे हमार काम चल जात है। और जौन हमरे मनसेधू पैसा भेजत हिन, सब बच जात है। तो उहे कुल पैसा बचाए बचाए बहिनी आज आपन घर दुआर बनवाए लिए। मांगे में कौन चीज के शरम है? कौनो चोरी करत है? मांगी के न खात है। सोचत है आज केकरे घरे मांगे जाई। कलिया ते रेखवा घरे मांगे गए रहे, परसों चमेलिया घरे गए रहे, ओकरे एक दिन आगे जौन है दखिनहा घरे गए रहे। अब आज सोचत है जिज्जी घरे जाई, बहुत दिन होइ गए उनके घरे गए। इतना जनी से मांग मांग खाई थे, नमुए ना याद आवत केकरे घरे का मांगे गए रहे। हमार तो आदतिये है मांगे के। वीडियो तनी पूरा देखत जाए भैया बहिनी, जात है या जिज्जी घरे मांगे। सखी बोले मीठी बोलिया कोयलिया आंगना, सखी बोले मीठी बोलिया कोयलिया आंगना, लागता कि घरवा आवता रे सजना, लागता कि घरवा आवता रे सजना, सखी बोले मीठी बोलिया कोयलिया आंगना, सखी बोले मीठी बोलिया कोयलिया आंगना। सबेरवे से कोयल हमरे अंगनवा में बोलत बा, लागत बा के अवइया बा, लेकिन के आए सकत है? मनसेधू तो हमार हइन न, उ तो गए हइन बहरे कमाए। अगर हमार मनसेधू अवइया रहथिन, तो उ तो पहलवे से हमें बताए देथिन कि हम आवत हई। तब के आए सकत है? कहीं हमरे नैहरवा से नानी के आवत बा? चाहे तो इहो हो सकत है कोयलिया भूखान होए, भूख के मारे चिल्लात होए, और हम समझ बैठे के अवइया बा हमरे घरे। का हो ए जीजी? ले, ई तो ललका हइन, तबे तो सबेरवे से कोयलिया बोलते रही है। गोड़ लागत है जीजी, कहीं तीरथ उरथ करे गए रहू का ललका, जौन गोड़ लागत है? कहाँ रही इतना दिना? नाही जीजी, हम कहाँ गए रहे तीरथ यात्रा करे? अरे तीरथ यात्रा बूढ़ पुरनिया करे जाथिन कि जवान जहिल जाथिन? जीजी, अब तो तुहू पतोह वाली होइ गए हउ, तुहें तो अब आरामे आराम बाय, कौनो काम हम तो करे के बाय ना, कुल तो तोहर पतोहिए कमवा करत होई। इतना दिन तू पतोह बन के रहिउ, अब देखो आज तू सास बन गइउ, अब तोहर पतोहिया आए के पतोह बन के। पहिले ई बताओ ललका, हम तो सास बन गए, तू कहिया सास बनबू? जीजी, हमें इतना सास बने में कौनो हड़बड़ी नाय बा, अबहिन हम पतोहिए बन के ठीक बाटी। सास बने के लिए बेटवा चाही, जैसे हमरे दुई बेटवा हइन, एक बेटवा के बियाह कइ दिए, देखो सास बन गए हम। और तोहरे दुई ठो बिटियो हइन, तू कहाँ सास बनबू? तब ललका, तोहरे दुनो बिटिवन के पढ़ाई पूरा भय कि नाय? नाही जीजी, अबहिन बिटिवन के पढ़ाई नाय पूरा भय बा। एक मिल बाटे 10वां के परीक्षा दिए बा, पास होइ गवा, एक मिल बा 12वां के परीक्षा दिए, उहो पास होइ गवा। अबहिन उन्हें नानी के घरे बाटिन, वहीं से पढ़ लिख के जब ग्रेजुएट कइ के अइहें तब बियाह शादी उनके कइ देब। तब तक ललका तू अकेलवे रहबू, मनसेधू बहरे कमा चला गहिन, आ दुनो बिटिया ननियौरे पढ़त हइन, अकेलवे कैसे तोहर मना लागत है हो? मना तो नाय लागत जीजी, कौनो उपाय नाय बा, काव करी? जाके इनके घरे उनके घरे 2-4 घंटा बैठ लेत है, मना हरियर होइ जात है तनी। यही कहीं जात रहे, सोचे लावा जिज्जियो से मिल लेई, बहुत दिन होइ गए तुमसे मिले। लेकिन जिज्जी, आगे से तू बहुत मोटाए गए हो, जैसे ढोल होइ गए हो। हाँ, काहे नाय मोटैबू? पतोहिया आए बा तोहार, मूड़ देह कइ देत बा, बढ़िया बढ़िया बना के गरमा गरम खियावत बा, तब तू नाय मोटैबू तो का हम मोटाई? वैसे जीजी, बनवारी भैया ना हैं, तुहें अकेलापन नाय महसूस होत बा? काहे हमरे अकेलापन महसूस होई? हमार बेटवा पतोह घर ही में हैं, तो हमन साइन बा, का अकेलापन महसूस होई? जेकरे केहू नाय रहत है, उ अकेलवे झंखत है। हमरे तो भगवान के दया से भरा पूरा परिवार बा। आ तोहरे परिवार रहत भर में तू अपने बिटियन के भेज दिहू ननियवरे पढ़े खातिर। अपने लगा रख के यहीं से बिटियन के नाय पढ़ाए सकी रही है। ए जीजी, तू तो जनबे करत, तू यहाँ सरकारी स्कूल बा, कौनो प्राइवेट स्कूल बटवे नाय किया। अब अपने बिटियन के हम जौन है प्राइवेट स्कूल में पढ़ाई थे, सरकारी में नाय पढ़ाई। हमार मनसेधू इतना पैसा कमात का करे हैं सरकारी स्कूल में पढ़ावे खातिर बिटियन के? कमी कौन चीज के बा हमरे लोग के, जौन अपने बिटिया के सरकारी स्कूल में पढ़ाइब? हम अपने दुनो बिटियन के पढ़ाए लिखा के एक मिल के डॉक्टर बनाइब, एक मिल के इंजीनियर बनाइब। हमरे लोग जैसन गंवार अपने बिटियवन के थोरो न रखब। ललका, कौनो कामे से आए रही का इहाँ? कामे से नाहीं आए रहे जिज्जी, यही कहीं हम जात रहे, देखे खनवा के बड़ा बढ़िया महक आवत रहा, तबे हम जान गए आज तोहार पतोहिया कौनो बढ़िया चीज बनाए के तुहें खियाई। वैसे जिज्जी, तोहार पतोहिया आज खनवा में का बनावत बा? बहुत बढ़िया महक आवत बा हो। ए ललका, जौन खनवा के महकिया सूंघत है, उ हमरे घर के ना है, उ हमरे पिछवाड़ा जनी घर बा, उनके घर में से महक आवत बा। अबहिन तो हमरे खनवे नहीं बनावे। अम्मा, दाल, चावल, रोटी और लौकी के भुजिया बनाई दिए ही। का टमटरवा के चटनिया बनावे के पड़ी? कहो जिज्जी, तू तो कहत रहू तोहरे अबहिन खनवे नाय बना। अब देखो तोहर पतोहिया आए कहत बा दाल, चावल, रोटी, सब्जी, भुजिया उजिया कुल बना के धई दिए बा। का रे, तोका अबहिने कहब जरूरी रहा है? अरे अगल बगल दायां बायां देख लिया कर, केहू बाय कि ना बाय, आके मुँहे दाग दिए कि कुल खनवा बनाई दिए। अरे ललका, हमें त पता ही ना रहा कि हमार पतोहिया इतनी जल्दी खनवा बनाए दीस। ई तो आए कहत बा तब हम जाने, हम जानी कि अबे सजत गुजत है, ओके बाद आपन खनवा बनइबे करी। जिज्जी, जैसे तू मोट के बाटी वैसे पतोहियो लेके आए बाटी मोट के, वैसे दोनों जनी सास पतोह कौने चक्की क आटा खात हो? नजराए दियो हमरे पतोहिया के। देखो, आज शनिचर है, जाके अपने पतोहिया के सरसों मिर्चा उबार के वही अगिया में छोड़ दे, ताकि नजरिया ओकर उतर जाए। तोहार आदत ना ललका बहुते खराब है। अरे हम्मे कहा हम बर्दाश्त कर लेते, लेकिन हमरे पतोहिया के हम कहियो ना बर्दाश्त करिबो। ए जिज्जी, अगर इतना ही तुहे ज्यादा डर होय तोहरे पतोहिया के हम नजराए दिए ही, ते एक काम करो, जौन खनवा कुल बनाए बा तोहर पतोहिया तनी तनी लायक थरियवा में हमें दे गो, पहले हम ही खाए लेब। वैसे हमार नजरिया केहू के लगते ना है, लेकिन तुहे जब डर घुस गवा कि हम नजराए दिए, कुल खनवा लाए के थरियवा में दे दो, हम खाए लेब, ताकि हमार नजरिया हमरे ऊपर चला आवे। ए दुल्हन, जाके जौन खनवा बनाए हुए थरिया में तनी तनी परोस के लेके चली आओ, हम खाए लेब। मांगे बहुत बढ़िया जाना थी ललका, जेका मांगे सीखे के होए, कैसे मांगा जात हो तुमसे सीखे। तबे तो हम सोचे कि आज हमरे घरा कैसे हिलत डोलत चली आई। तू तो जानबे करत हू जिज्जी, हम केहू खराबी ना चाहित, लेकिन जब तोहरे मन में आज डर घुस गवा, तो तोहार डरिया दूर कर देई हम। जा रे पतोहिया, कुल खनवा लेके आओ थरिवा में, आ लौकिया के भुजिया तनी ढेरे लेके आए। नाही दुल्हन, कौनो खनवा वनवा ना लावे के बा। अगर तोरे नजरिया लाग बा, नजरिया हम उतार देब, हम जानी थे नजर उतारे। का रे ललकी, ते कहियो सुधरबे कि नहीं सुधरबे? तोरे कौन चीज के कमी बा? तोर मनसेधू कमाए कमाए भेजते बा। तोर दोनों बिटिया ननियवरे में प्राइवेट स्कूल में पढ़त हईं, ते अकेलवे है मांग मांग खा लेथे। अरे ते सुधरबे कि नहीं सुधरबे? हमेशा मांगी मांग के खात रहिबे? ए जिज्जी, हम तो तोहरे लोग के आपन जैसन मानी थे हो। अब अपने मनई से मांग के खाब, कौन चीज के शर्म है? मांग के खाई, चोराए के खाई, झपट के खाई, लई के खाई, अपने मनई से मांगत है ना। ए अम्मा, जब तोहार आपन मनई है तो जाए खनवा लइके आई, तनी से खाई लइहैं तो का हो जाई? का हमें लोग का खनवा कम हो जाई? ए जिज्जी, तोहरे बुद्धि के बलिहारी है हो कि तू ऐसन पतोह लेके आयु, समझदार बा तोहर पतोहिया। देखो, जौन बतिया तू ना समझ पाऊ, तौन तोहर पतोहिया समझ लीस। हम तो इहे कहब जिज्जी, जेकरे घर में पतोह आवे, तोहरे पतोहे जैसन रहे। जा रे पतोहिया, खनवा लेके आओ, तब तक जाए के हथवा मुँहा धोए के हम आवत हई। का रे, तै हमार सास है कि हम तोर सास हई? के कहिस ओका खनवा देवे के लिए? हम कहे है खनवा दे दे? देखत ना हू अम्मा, बेचारी खनवा पावे के लिए कितना चोना मोना लगाए हैं। अरे दुई कवर खाई लिहैं तो का होइ जाई, तोहार सहेलिए न हईन। कौन कहीं रोज रोज अइबे करथिन, यही कहीं जात रहिन तो चली आइन। अब एक दिन देवे के तै कह दिए है ना, अब रोज देखबे एका। अबहिन तू जनती ना कि कैसन है। इनके घर में सब कुछ भरा बा, अनाज पानी, पैसा कौड़ी सब कुछ बा। इनके मांगे का आदत है, यही लिए खनवा नहीं बनौतिन। अगर मांगे से मिल जात, के खनवा बनावे जाए? तो एकरे माने अम्मा, इन्हें मांगे का आदत है? आदत तो हइये है, हमरे मना करे के बावजूद तो उन्हें खनवा देवे के कह दियो। जाओ, जब खनवा देवे के कहे हो तो जाओ खनवा लेके आओ। ले पतोहिया, खनवा लाए दिए बा, यही खैबू कि लइके जइबू? जिज्जी हो, सोचत है ना खनवा लइके घर ही चली जाई। का यहाँ बैठ के खाई, जूठा बर्तन मजवाइब ना हम यहाँ। वहाँ ले जाके बैठ के खाए लेब, तनी आरामो कइ लेब, संझवा के बर्तनवा तोहार माज धोए के लाग तोहरे घरा दे जाइब। मने अबहिन बर्तनवा लौटावे के बहाना आइबू, और जौन कुछ बना रही लइके जइबू का? जिज्जी, यही तो कहत हिन प्रेम भाव, जैसे जौन चीजिया ले लो ओका फिर लौटाए देव। अब तोहार थरिवा में हम खनवा लइके जात हई, तो का थरिवा हम धइ लेई? नाहीं, थरिवा तोहार लौटाइब ना हम। अच्छा जिज्जी, अब हम जात हई, सझवा जुनिया तोहार थरिवा कटोरिवा कुल माँज धोए के लाके लौटाई जाइब। ललका कहियो नाहीं सुधरी, माँगे अच्छे तरीका से जानत है कैसे माँगा जात है। चलो दुपहरिया खनवा त हम जुगाड़ कइ लिहे, अब सझवा खनवा देखी केकरे घरा माँगे जाए सकित है। का हो ए बहिनी, काहे तू अकेलवे खनवा बनावत है हो? वैसे तोहर भौजैया कहाँ गए? माई और भौजी दुनो जनी सास पतोह गहिन घास छोले। हम कहे हम तो नाई जाई, बल्कि हम खनवा बनाए लेब, तुही लोग घसिया छोल के चली आओ। वैसे खनवा में आज काव काव बनावत है बहिनी? का बनाइब? घरा में उरिद के आटा पीस के रखे रहन भौजी, ढेर दिनहा होइ जात रहा, हम कहे रखे रखे तिताई जाई, तो लाव आज डुबकी भात बनाई देई। ए बहिनी, बहुत दिन से पीस के रखा रहा का? तनी से अटवा चीख लिए होतू, कहीं तिताए ना गए होए। आ डुबकिया त एतना मन लगा के बनावत है, कहीं तीत होइ गई तो कैसे खइहें सब? ए बहिनी, अपने भौजैया से ना बतायू बतायू, हम तो तुहें बचावत है कि डुबकिया बन जाई तो एक ठो कटोरा में हमें निकाल के दे दिहू। हम कल्ले में खाए के बताई देब, तीत होई तो बहाई दिहू, और ना तीत होई तो बनाए के दे दिहू, सबके खाए लेइहें। तब तक हम यहीं बैठा थे बहिनी। वैसे तोहार माई या भौजी अबहीं ना ने आवत हइन? डुबकिया बन जाई बहिनी ना, तो जल्दी से निकाल के हमें दे दिहू, हम खाए के तुहें बताई देब कि डुबकिया बढ़िया बना बा, खराब बना बा। तू कितनी अच्छी है भौजी, हमेशा एक हमें बचाए लेत हू, कहीं हम डांट ना खाए जाई। देखियो बहिनी, कैसन दिमाग लगाए, सबेरो के जुगाड़ होइ गए, रतियो के जुगाड़ होइ गए, और हमार कुल पैसवा बच गए। जब मांग जांच के हमार काम चल जात बा, काहे आपन पैसा खर्चा करे जाई?